सहस्रलोचन प्रभुत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणी विदूसराङ्घ्रिपीठभु भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटक श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखरः ललाटचत्वरज्वलद्धनुञ्जयस्फुलिङ्गपाणिपीतपञ्चसायकं नमन्निलिङ्गनायकं सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्तु नः नवीनमेघमण्डले निरुद्धदुर्धरस्फरत् कुहूनिशीदिमे तमः प्रबन्धबन्धुकन्दरः निलिम्पनिर्जरीधलस्तनोतु कृत्तिसिन्धुरः कलानिदानबन्धुरः श्रियं जगत्तुरन्धरः प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिमप्रभावलम्बिकण्ठकन्दलि रुचिप्रबद्धकन्दरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्धगच्छिदं तमन्तकच्छिदं भजे अगर्वसर्वमङ्गलकलाकदम्बमञ्जरी रसप्रवाहमाधुरी विजृम्भणा मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं मखान्तकं गज स्मरान्तकं भवान्तकं तमान्तकान्तकान्तकं भजे।